देखो भइया, दाल चावल चढ़ाए दिहन है, अब होत बाय। और दाल चावल जब चढ़ायन ना, तो हमें एक ठो बात याद आई है। पहिले के रहत रहा, जब हमरे सभी छोट छोट रहन, तब नाच वाच देखे जाई, जब गाँव में नाच हुए, त जब नचिया में जोकरवे जोकरैया करई, त एतना नीक लागे कि काव बताई तोहरे लोग से। और काव बताई तोहरे लोग से, तोहरे लोग तो खुदे जानत होबो। और जब एक ठो जोकर रहा, और जब मने हमरे गए नाच देखे एक दिन, और नाच रहा, और जोकरवा जोकरई करत रहा भइया। अब उ एक ठो कहानी कहिस, हमें एतना नीक लागा, हंसत हंसत हमारे पेट फूल गए। हम कहन यही मेर कथा कहानी। और जानत हो काव कहिस, दाल भात बनावे लागेन तो हमरे याद आइ के कैसे कहिस कि दाल बनौली, भात बनौली और बनौली चोखा, दाल बनौली, भात बनौली और बनौली चोखा, घर के सुधिया ही नाई, कुकुर रियल के बैठा और कुकुर रियल के बैठा। अरे भइया, का कही तोसे, हंसत हंसत हमार पेट फूल आए, मुंह पिराए लाग। राम जाने भइया लोग, केतना नीक लागत रहा पहिले के जमाना मा। अब तो कुल एकदम से जैसे कुल अच्छे ही नाई लागत, कौनो चीज में मन ही नाई लागत, ना टीवी देखे के मन कहे, ना नाच देखे के मन कहे। अब का बतावे, जिंदगी इतना व्यस्त होइ गा ना, इतना काम होइ गा जिंदगी में कि टाइम हइये नाई कुल देखे। नाहीं जब चार मेहरारू इकट्ठा होत रही, तब इतना बतुआई, इतना बतुआई कि बतुआत बतुआत संझा होइ जा, घर के काम के चिंता ही ना रहे। उहो एक जमाना रहा, इहो एक जमाना हुए कि मनई मनई से भेंट नाई हुए, केहू लगे बैठत नाई, खाए पिए के ना हुए तो केहू साथे बैठ के खाना ना खाए। अरे का रे छोटकी, खनवा होई गे कि नाई होई गे? होई गा हुआ तो बहरवा लइके आओ, हम चली तो बैठी थे खटियवा पा, लइके आओ, भूख लाग बाटे। होई गा बाटे अम्मा, यह सोचत रहन कि बड़की जिज्जी आई जाती तो नीक रहा, सब सथवे खावा जात, गई खेते, वहीं तक देखाई न पड़ी। अब ये तो निकाल के खाए लई हैं, तू हमें लाइके दे दो, हम खाई, हमरे भूख लाग बा बहुत देर से, जानियो। ठीक बाटे अम्मा, चलो बैठो बहरवा, कलुआ बोलाई हूँ, आ तू बैठो, हम लइके आइत बा खनवा। कलुआ रे, तोर माई खाना लइके आवत है, सही से बैठ के खाई लियो, नौटंकी ना किहो, नाहीं तो जानत हो फिर थरिया में बहाक मारी, हम जानी तो नाहीं। अरे भइया, आज का जनी कैसे सूरज पूरब से पश्चिम हुई है, कहानी कैसे हमारी अम्मा कहिन कि आओ कलुआ खाई ले। अरे हम तो यह सोच के आज एकदम से बेचैन है कि कैसे हमें बोलाए नहीं। राम जाने बताई थे, इतना दिन होइए, कहियो ना कहिन होइए कि कलुआ आओ साथे बैठ के खाई ले। दहिजरी पुतऊ, तब्बे तो तुहे खनवा पूछत नाई ही, तब्बे नाई पूछत ही, जवन तू नौटंकिया गावत हो। अरे अम्मा, काहे नीचवा बैठी हो? तू तो कहत रही खटियावा बैठे बा, काहे नीचवा बैठी हो? अरे, ई दहिजरी पुत कलुआ जवन है, जैसा बैठा चरचरा खटियावा टूटी के, तो का करी? लाओ, यहीं भुइयम दे दो, खाई ली। हलो, खाओ। अरे दखिनाही, अम्मा उम्मा खाती है तो ला, हम दे दे खाई, हमरा भूख लाग। लाई थे जीजी। लिया जीजी, लिया खाई लियो, तुम खाई लियो। सबे तो बैठ गयो खाए, खाली बड़की जीजी कमी रह गयो, कहत रहे रुक जा थोड़े देर, बड़की जीजी का आ जाए दियो। अब सब तवान ने, अच्छा खाई लियो बा बड़की जीजी सथवा हम खाई लेबे। ए अम्मा, खाना तो बड़ा टेस्टी बनाई। आज हमारे एक ठो कहानी सुनाओ मन कहत बाटे। आज कुल हमारे दोस्त सब कहत रहे, हम तो हंसी गिरी गिरी पड़ी। तू सुनाई? ए दादी, तू सुनाई? ए ललका चाची, सुनबू? ए दादी, बोल सुनाई? अच्छा सुनाओ, सुनी तो बा कवन कहानी तो सुनावत है। पहले हमें बताओ, मरबू तो नहीं के जनी? अरे दहिजरी पुतऊ, कवन ऐसन कहानी हुए कि जवन तोर डरात बाटे हो? सुनाओ पहले, मरबू तो नहीं। अच्छा नहीं मारा जाए, सुनाओ। सुनाओ। पादा, पादा, एक्केम पादा। पादा दुन्नी दौड़ के पादा। पादा तिया तिनी भर पादा, पादा चौके चौक के पादा, पादा पंचे पछड़ी के पादा, पादा छिटके छिटक के पादा, पादा सत्ते सूत के पादा, पादा अट्ठे ऐंठ के पादा, पादा दाई मारे धड़ाक से। तब बताओ अम्मा कैसे लाग हमार कहानी? अरे ये कवन कविता हुए रे दहिजरी पूत? हाँ, मने तोरा शर्म नाई लागत है? यही अपने अम्मा के सामने ऐसन बात कहत है? बाप रे अम्मा, कौन शर्म? दहिजरी पुतऊ कहानी कहत हो, कविता कहत हो ई तू? जा कलुआ। अरे कलुआ, तोर कहानी सुन के तो हमरे हंसी हंसी आइगे, खसियो आइगे। तोर कहानी हो कि का हुए रे, ई कहाँ सीखे है तैं? मजा आइगे ना ललका काकी? हंसी तो हमरा लागत बा, लेकिन का कही दहिजरी नवा नवा कहानी बनाए रहत। अच्छा, हम घामे में भरी जरिया सब खाए बैठा हो। एक मिनट अगुवर नाई पारो, हम नाई मनई। हम खेते काम करी, तोरे सब घरे बैठ के आराम करो, खाओ। हाँ। ए जीजी, अबही हमहू नाई खाएन, तू एक अगुवरते रहन। हमहू के बाप के नौकर नाई हुई, हमहू नाई एको काम करबे। जाओ, परा रहे, जरे जाए, आग लाग जाए। अब देख लियो जिज्जी, बाबा दादा ले तो चढ़ियो ना, एका जान लियो ना, हमसे बुरा केउ होई नाई। आखिर कहूँ हम बैठी नाई हन, तू बहरवा करत ही तो हम घरा करी थे, जानियो। और रहा सब, रही बात खाए का, तो सबके लाग रहा भूख, तो सब कहीं खाई ली। और हम तुहें अगोरी थे कि तू आओ तबे हम खाई, आ तू हियाँ आई हो बाप दादा ले चढ़त हो, ई ना जाने रहा तू से कम है जिज्जी। हाँ, तू मोटी है तो का भय, हमहू पातरी है, हम पातर मनई ही चीमर हुअत है। देख दखिनाही, खाली तही नाई है घर में, ते चढ़ ना ज्यादा, और मनई नाई है, और ना जाए सकत रही? तब का जिज्जी तू हम्मे सुनावत हो? हमार गर्ज नाई बाटे, जानत हो तबियत खराब है वैसे, और तू कचुआए रहत, तू कर खाना खा बिपल लेके है रहत हो। काहे? खाना खाए दाई नाई तबियत खराब रहत है, बस तो बीमार रहत हो, खाए खोता तो उठ के बैठ जात हो जुल्फा है, ई नाई कहू कि लाव जाई खेतवा में चली जाई, एक लोटा पनिये दे आई, चलो मान लिया दखिना खाना बनावत रही तो तू का करत रही? तू बैठ के आराम करत रही, ना कहू ला कि चल के जाई खेतवा मैया थोड़े पनिये दाना दे आई। हाँ? गर्ज हुआ तो करो, नहीं परा रह दियो, समझू कि नहीं? हाँ, जब ठिकाई जा तो करब, और नहीं वैसे जरे दियो, आग लागे दियो। आ यहीं हम बैठी हई, तोहरन के डर नाई लागत है? आय, दोनों जनी बाजे जात हो, बाजे जात हो, हमार कोनो अदब लिहाज है कि नाई है? बताओ।